कहो बप्पा, हम ई कहत है कि गर्मिया में आखिर कुछ नाहीं करत हो तो हमार सदिया बियाह कर दियो। आखिर हमार सदिया बियाह होइ जाए तो अपने सदिया बियाह में हम कूलर, एसी, फ्रिज पाइ जाब तो हमार गर्मिया सही से तो बीती। आखिर इतना खतरनाक गर्मी पड़त है, पूरे शरीर में पसीना पसीना भय रहत है हमेशा, काहे कोनो जुगाड़ नाहीं करत हो? आखिर ई बतिया नाहीं समझत हो कि सदिया बियाहवा होइ जाए हमार तो हमरो जिंदगिया तनिक सुख शांति से कटी। ई सब बतिया काहे तू नाहीं सोचत हो? अरे तू आदमी हो कि कसाई? ई बताओ सारे, तोरे लाज शरम है कि लाज शरम दुइ के दुनहु घोर के पी लइ गए हो? सारे हमरे सामने से हट जाओ, नाहीं तो जान लियो ऊ मरान मारब ना, ई कूलर, एसी, शादी बियाह सब के सब भूल जाबो। ससुर नहीं तो कूलर लेइहैं, एसी लेइहैं, पंखा लेइहैं, इनसे गर्मी, इतना गर्मी पड़त है कि इनसे गर्मिये नाहीं कटत है। और शादी बियाह करिहैं। अबे तोके कोई अपन बिटिया दे दे, यही बहुत बड़ी बात बाटे। इतनी बड़ी बड़ी सरऊ ख्वाब देखत बाटन। पढ़े लिखे के उमर में सरऊ उजड्डई करन और देखत बाटन इतनी बड़ी बड़ी ख्वाब। चुप मार से चरी में पानी लगा बा, जाए के वही बेराओ। अगर जान लियो बिना खेत अगर बेराए आइ गयो हमरे आँखी के सामने, तो जान लियो ऊ हाल करब ना, एका तोहके ई बात के अंदाजा नाहीं होई। जब तू हमार बात न मनबा, तो हम तहरो बात न मानब। हम ना जाब खेत बेरावे। आज देखा बाज का होए। ए परदेसी, उज्जर बार हमार देख के ना बूढ़ ना समझो, मारे लगब एका जान लियो कि ऐसन मरान मारब ना, जहाँ पड़ी लाठी वहीं करिया हुई जाए का जान लियो। चुप मार के फरसा लेके खेत में निकल जाओ, नाहीं तो जान लियो कि आज तोहार दिन हम खराब कर देब। ए प्रभु, हे भगवान, कैसा बाप पैदा कर दियो हमरे घर में कि हमार कोनो दुख तकलीफ समझते नाहीं है। अरे तू ही कोनो राह देखाओ, हमें तो बहुत कठिन लागत है ई रास्ता। अरे का भे केजरी भैया, ई काहे जवान लइका से हमेशा मुँह लगाई किए रहत हो? अरे परदेसी हैं, 2, 4, 6, 10 दिन के लिए आए हैं, चले जाएंगे, काहे हमेशा इनसे बाजे रहते हो? अरे का बताएं बिलई बाबू, हम तो कहत है कि निर्बंस जिंदगी बीते वो ठीक है, लेकिन भगवान से यही प्रार्थना करे थे कि नालायक औलाद न दे। ई जान लियो कि ठंडी में ई सार रटे रहा कि ठंडी पड़त है, हमार शादी ब्याह कर दियो, हमार ठंडी नाहीं बीतत है। अच्छा, ठंडी में तो शादी ब्याह नाहीं भय, और गर्मी में का रटत है कि गर्मी में हमार शादी ब्याह कर दियो, हमार गर्मी सही से नाहीं बीतत है। सदिया ब्याह कर देबो तो एसी, कूलर, फ्रिज पाइ जाब तो हमार जिंदगी बीती। अरे मिला जुला के बिलई बाबू, ई सिर्फ शादी करे बिना पगलान है। ई जान लियो, ई अनपढ़ आदमी के अपन बिटिया के देई? एक से एक अच्छे अच्छे लोग, पढ़े पढ़े लिखे लोग सब बैठे हैं। एन सरऊ बाटन एसी, कूलर, फ्रिज लेइहैं। पढ़ा लिखा के तो ये मिलिन नाहीं पावत बाटे, इनके अनपढ़ गवार के केउ फ्रिज कूलर देई, अपन बिटिया देई? अरे केजरी भैया, मतलब तू अब ऐसे कहबो? अरे राजू, घरे बैठ के ऐसे बोले से काम नाहीं चले। अरे पहले घरे घरे जाओ, पूछो तो, कोई अगर अपन बिटिया करी तो कह दियो उनके साथे। अरे तू अपने आप के हल्के में लिए हो का? अरे तोहरे पास 90 बीघा खेत है, इतना बड़ा काश्तकार हो। अरे खाली कहबो तो सब दौड़त दौड़त कइ लेइहैं। अरे एक बार कोशिश तो करके देखो। अरे देखत हो काका, इनकर दिमगवा त हमें लगत बाटे एकदम से भ्रष्ट होइ गवा बा। हमरे बारे में तनिको न सोचबे नाहीं करतेन। अरे हम इतना बड़ा होइ गए, जवान होइ गए, कम से कम हमरे बारे में सोचे तो चाही कि शादी ब्याह कइ दी, हमहू जाई अपन, हमरे ऊपर जिम्मेदारी आई, हमहू जाब अपन कमाब खाब। लेकिन के बतावे, हमरे बारे में तो तनिको सोचबे नाहीं करतेन। अरे रुका परदेसी भैया, तू इतना जल्दी हताश ना हुआ, अपने जिंदगी से इतना जल्दी ना हारा। रुका, हम कोनो उपाय ढूंढत बाटी, तोहार सदिया बियाह हम करवा देबे, तू इतना टेंशन ना हुआ शादी ब्याह लेके। अरे ए केजरी भैया, देखा तू हमार बात सुना, ई कुछ जुगाड़ पानी कइ के इनकर मामला फिट करवाए जा। देखा ऐसे कुंवारे इनके राखे रहबा तो जान ला कि मामला कुछ बनी नाहीं, आजकल के जुग जमाना बहुत खराब चलत है। देखा केजरी भैया, हम तो एक बात यही कहब, देखा इलेक्ट्रॉनिक के जमाना बाटे, मोबाइल के जमाना बाटे, सब देखा तो कैसन कैसन गाँव में हरकत कइ देत हन। ई जान लियो, अगर ये परदेसियो बाबू अगर कुछ हरकत कइ देइहैं ना, तो हर गाँव में बड़ी इज्जत बाटे, बहुत बेइज्जती होइ जाए। जौन चार लोग तोहार इज्जत इतना करत हन, तब इज्जत पानी नाहीं होइ पाए। यही के मारे कहत बाटे, इनका शादी ब्याह कइ दियो, इज्जत से इनहू के शादी ब्याह कइ देबो, चार आदमी सामने इनहू की इज्जत बनी रही, तोहरो इज्जत बनी रही। अरे भैया, अरे हम तो मान ले एकर शादी करे के हम कह दिए, हमके कोनो दिक्कत नाहीं बा, इनकरे शादी से हमें कोनो एतराज नाहीं बाटे, लेकिन ए सरऊ जौन ई गर्मिया वाला लिस्टिया बनावत है, कूलर, एसी, फ्रिज, आखिर जब ऊ ना दे तो का ओसे हम मांगब, हैं? आखिर केहू से मांगब अच्छी बात थोड़ी ना है, और ना पइहैं तो एन सरऊ करिहैं वही नौटंकी, तबो तो आखिर हमार इज्जतवा घटी बरतिया में। और हमके एक बात ई बतावा, एन सरऊ मान ला घरे तो खाली सिर्फ बैठे रहत हैं, हमरे कमाई से एन खात बाटेन, और शादी बियाह कइ देब तो जौन एकर मेहररुआ आए, वो हमरे जिम्मे रहे, हमहिन के खियावे के पड़े। अब बतावा, इतनी महंगाई के जमाना बाटे, कैसे हम खियाए पाउब इनके सभे के, हैं? आखिर एन कोनो काम धंधा तो करतउ तो नाहीं बाटेन कि हाँ मान ला इनका शादी बियाह कइ देब तो अपने कमाई से खियाए पियाए लेइहैं। इनके तो मान ला खियौते बाटी, शादी बियाह कइके उहूँ के लिआही बैठइहैं, उहूँ खियावे के पड़े। अरे त केजरी भैया, अब ई कौन सा बात होत होए? अरे हम कहत बाटी कि मान लो कोनो काम धंधा नाहीं करत बाटे, तो उमिर समय होइ गो, त इनकर का शादी ब्याह न करबो? ऐसे खाली इनका बैठाए रहबो, हैं? अरे हम कहत बाटी 30 साल होइ गए, 35-36 साल होइ गए, तो केहू उनसे शादी करे बिना तैयारे न होई। चुप मार से इनका शादी ब्याह कर दियो, ज्यादा तीन पाँच ना करो, नाहीं तो जान ले बाद में बहुत दिक्कत होइ जाए शादियो ब्याह करे में। और रही बात कूलर, एसी, फ्रिज के, अरे भैया केजरी, तोहे टेंशन लेके कोनो जरूरत नाहीं बाटे, ई परदेसी भैया तो खुद ही मांग लेइहैं। इनका ससुर के केहू तो पूछते नाहीं है, एन कूलर, एसी, फ्रिज मांग लेइहैं। चला भैया, जब तू लोग इतने कहते ही बाटा तो हम ही कुछ जोर कसत बाटी, देखी अगर मान लियो होइ जाए तब तो सही रहत। नाही बापा, देखा अब लड़की वड़की हेरे कोनो जरूरत नाही है। मौसी के लड़का के साली, उ हमके पसंद करत है, हम ओके पसंद करीत है, और हमार लोग के बातों चीत चल चुका बाटे। हम शादी करब वहीं से करब, हेरे ओरे के जरूरत नाही बाटे। हमार तो पहले हेरा हेरा हुआ बाटे। अरे ला केजरी भैया, अब तो तोहे हेरहू के कोनो जरूरत नाही पड़ी। ई परदेसी भैया तो हेर हार के पहिले से पूरा के पूरा मामला सेट करे बाटेन। अरे बस तोहे जाए के सिर्फ दिन तारीख खाली वही धरावे के पड़े। अब हेरे कोनो दिक्कत तो बाटे नाही। हमके तो लगत बाटे ई लगन पार नाही जाए देइहें परदेसी भैया। अरे केजरी भैया, तू बात समझे के कोशिश करा करो। अरे देखा, परदेसी भैया सब लाइन पाइन से एकदम सब सेटिंग करे बाटेन, सिर्फ तोहे अपन आगे हाथ सिर्फ बढ़ावे के बाटे बस, और बाकी परदेसी भैया सब कुछ संभाल लेइहें। अरे त चला ठीक बाटे भैया, जब हेर हार के रखे बाटेन, हमके हेरहू की जरूरत ना बाटे, सिर्फ हमके बातें सिर्फ करे के बाटे, तो हम भैया बात कइ लेब, बात करे में का जात है। अब जा भैया, चुमार से चरी में जा, पानी वानी लगावा, तोहार हम शादी ब्याह करवाए देब, ओकर टेंशन जिन ला। अरे बप्पा, अगर यह तू हमार बतिया अगर पहले मान लियो होता, तो चरीवा का हम पूरा खेतवा भर डाले होइत, यह जान लियो। अबे सारे, हमार तो गोड़वा छोड़ दे, चुमार से जा खेतवा में चरी ओरी भर दे, तो बातचीत हम चलाइत है, अब ओकर टेंशन जिन लेते हैं, जा। अरे ये परदेसी भैया, अरे अब गोड़ उनका छोड़ो और जाके चरी वरी भर दो। अब घोड़ी पे चढ़े के इंतजार कर लियो, तोहार हम पूरा के पूरा हम प्रबंध कर देत बाटे। अरे बस काका, सिर्फ तू हमार इतना काम करवा दियो बस। अरे ई परदेसी के अंदर जंगरे की कमी थोड़ी ना है। अरे हम देख लियो, हम पूरा के पूरा हम खेतवा भर देब। इन तो अबे चरी के बात करत बाटेन, सिर्फ हमार इतना काम करवा दियो बस। अरे ये परदेसी, अब जितना जल्दी हो सके उतना जल्दी निकल लियो, नहीं जान लियो कि तोहरे दादा का अगर मन बदल जाए ना, तब जान लियो माहौल फिर से खराब हो जाए। यही मारी कहत बाटी, चले जाओ, जाओ जाके भर दियो खेत।